हे बहिनी दखिनहा हो, ये जान लिया, अब जौन बाटे अपने नलका के पानी बंद कइ लिहो, ना ठीक परे ना, का बताइ दिया थे अब। अरे का भा बड़की जिज्जी, काहे का मार इतनी जौन बाटे गुस्साई बोलत है, का भवा? कहाँ लेके चली जाई अपने नलका के पनिया, बतावा? तुमका कहिए से कहा थे कि अपने नलका के पानी के व्यवस्था कइ लिया, नाहीं जौन बाटे अपन ले जाए के नलका के पानी नाली में गिराइ दिया, लेकिन तू मानत ना है, यही रोडन पे नलका के पानी खोल खोल मारे हो, नरक कइ दे हो एकदम। अच्छा तो तुहिन बताइ दिया, अपने नलका के पनिया का हुआ, हम कहूँ लेके चली जाई, पी ली नलका के पनिया अपने का? अगर अब्बे तोहार नलकवा बहरवा लाग होत तो तू नलका के पनिया पी लेत्या? बतावा, कहाँ लेके चली जाई नलका के पनिया? अरे तो का तोहार नलका के पनिया रोडवा बहे का? इतना बोलत हो, जब तुमका इतना दिन से होइगा कहा थे नलका के अपने पानी के व्यवस्था कइ लिया, अबहिन तुमका का? हमार काल नाती यही खेलत रहा है, और जौन बाटे ओका कौन पता हियाँ खेले चाहे कि ना खेले चाहे, यही पानी में गिर गवा, ओके गोड़ टूट गवा बाटे, बतावा। अरे तो काव करी, जौन बाटे नलका के पनिया केहू पी ले, बताइ दिया तुहिन। ई हमरे जमाना के थोरो लाग आटे, अब आजा बाबा के लाग नलका आटे, तो बतावा कहाँ बहे पनिया जाए के? ए दखिनहा, तू ज्यादा चिल्लात हो जौन ना, तोरे आजा बाबा के लाग ई नलका आटे जमाना के, तो तोरे आजा बाबा इतना नरक नाय कइ दे रहे कि मार हरदम पानी एकदम जान लिया जैसन हुआ नदिया में जात बाटे, तोहार मार एकदम बहाए रहा थी मार। अरे अम्मा, इनका बोले दिया भगवती काटू कहाँ है, जौन बाटे हम बर्तन माजी थी तो ले जाए के पानी उधर अड़ाए आई थी गड्ढा में, इनका भगवती काटू कहाँ दिया। नलका बर्तन माजी ना ही मारा को जब जानी थी पानी बहाए जगह ना है ना। अरे हे कलूटो, अब्बा जौन गरियावत है ना, भतार काटो, अगर एक्को गारी दी तो ठीक ना परे, का बताइ दिया थे तुमका हम। एक नलका के पनियो अपने ना व्यवस्था कइ पउबू, और ऊपर से जौन बाटे चिल्लाती हो, गरियौती हो, अब्बा पटका पकड़ के झोंटवा ना था, मुड़वा उड़वा फूट ये, एका जान लिहो। ए ललको, बहुत ज्यादा गरियायो ना, कलूटो लूटो ना बनायो, एका जान लिहो। बहुत सुंदर ना होइ गए हो तू। हाँ। अगर हमका कलूटो बनोबू ना भतार काटो, तार मुहा उहा नोच डारब हम, एका जान लिहो। हाँ, बहुत सुंदर ना होइ गए हो तू। एका बताइ दिया थे, कलूटो लूटो बनायो ना, वही अपने जौन वो मोटको है, उन्हें कलूटो लूटो बनायो। देखा बहिनी दखिनहा, हमका तुहाँ यहीं रहाई बाटे, और जौन बाटे हम झगड़ा नाय करत है। अब तुहिन बतावा, हमार नाती जौन बाटे खेलत रहा ही, अब ओके कौनो थोरो पता बाटे कि यहाँ पानी में खेला जाए कि गोबरे में? अब खेलत रहा, बिछलाए गिर गवा जौन बा, ओके गोड़ टूट गवा। अब बतावा, काव करी हम? अरे तो हम रहित ना चली जाई थी घासी वासी का जिज्जी, अब हमका कौन पता कि जौन बाटे इतना पानी वानी अड़ाए दिया तेनहन। अब का बताई इन्हन कहा है, ना हमका जिए दइहैं, ना रहाए दइहैं। इन्हन के मारा हमार नरक होइगा बाटे। ई जौन बाटे ई ढकेलुआ, ई तो और नरक कइ देहे बाटे हमरे जीव का। ए, ये ढकेलुआ, एका ढकेलुआ, एका हैया धरे, हरदम नलका पकड़ के लटका रहे, हरदम चलावा करे। बतावा, तो पानी कहाँ बह के जाए? देख लिया, अब आखिरी बेर कह दिया थी, अपने नलका के पानी के व्यवस्था कइ लिया, और नाहीं तो नलका वलका हम दिया बुखार के बहाए। ठीक बाटे, हमार नाती चोटाई गा बाटे, गोड़ टूट गया बा, ओके प्लास्टर बंधा के लाए ही, अपने पानी कइ लिहू व्यवस्था, नाहीं तो आज नलका वलका दिया बुखार तोहार हम। नलका तो यहीं रहे, नलका उखड़ के जाए ना, चाहे जौन तू कइ लेबा, एका बताइ दिया थे। जौन पगड़ी बांधे भगवती काटू बहुत बोलत है, तुहार अब्बा हियाँ नलका रहा तो तू गाँव अपन नलका उखाड़ ले जात्या। नलका हमार यहीं रहे, नलका उखाड़ियो ना अम्मा, बताइ दिया थे। इनका सबका जौन करे कोई कइ नहीं है। अरे कलूटो, जवन अब्बा बहुत बोलत है ना चाव चाव, अगर हमरे बप्पा गरियाए दिहु तू एका जान लिहु, तो मारब तहार मुड़ो उड़ो फाड़िए, एका बताइ दिए थे। लाओ, लाओ अम्मा फरुहा लाओ तो, नलकवा खोद के बहाए दी। हम जानत रहने हन जौन बा अपने पानी के व्यवस्था न करिहें, यही रोजे रोज जौन बाटे नौटंकी थोरो होए, हमहू के जाए के बाटे जौन बा कामे पे। लाओ फरुहा तो खोद के बहाए दी नलकवा, ज्यादा बोलती बाई कलूटी। अब्बे सारे बोलत ना है हम ससुरो, अब्बे अगर गरियउबा ना तो जान लिया सारे मारब गिरा ही तू का, मुँह वह तहार एकदम दतवा तो तोड़ डारे का बताइ देत है। नलकवा खोदबा तो सारे हमार, आवा हिम्मत हो फरुहा लगा के दिखावा तो बताई तो आज सारे। का तोरे घर जा भर के लोग पिए का? अपना तो सारे नलका लगवा ले आओ ये घर मा। पहले तहार जब सड़किया पनिया बहत रहा तब ना, अब आज हमार बहत बा तो बहुत मिर्चा लागत बा तोरे। भगवती काटू ढकेलो, जौन बाटे, अगर अब्बे ज्यादा बोलबा ना, पिल्ला भरे खया भगवती काटू, तोरे ज्यादा बतूनी आवत बिया, सबसे ज्यादा नलका पानी तू ही नड़ावत है। तोहरे सब यही रोज रोज के नौटंकी करे रहबू, एका जान लिया। और हम्मे ड्यूटी पे जाए बाटे, ई रोज रोज के कचरबा जौन बाटे, एक्के दिन मा लाव मचिसवा फूंक दिया के मड़ैया उड़ैया, बर जाओ नलका उलका खोद के दी बहाए, एक्के दिन रोज रोज के कचरबा एक्के दिन मा खतम कइ दी हम। ए लखा हड्डाहू, जौन दुई हड्डी खाया भगवती काटू, यक्के दाँव पटकब ना, पजरिया उजरिया पूरी तहार जाए करक, का जान लिया। अगर तार हिम्मत हुए भगवती काटू, आवा फूंक के देखावा, तोरे घर में जाब, तोरे बिल्डिंग में जाब रहा है, हैया कटो। हे अम्मा, इका दखिनाही का तै और ई ललकी पकड़ के पटक, और इका कलुआ कहा सारे क हम मारी, और बप्पा तै ओका कलूटी के मारा त, हन कहा बिना मारे दुरुस्त न होइहैं। पकड़ के पटक पटक के मारा बप्पा, तोहरे सबके मुड़वा उड़वा फूट जाए, का बताए देत ही। मारा बप्पा तो चल के कुल का मारा। आवा दखिनाहा, आवा तोहर बताइत हम। तू ज्यादा बलबलाए गए हो ना, पकड़ के अम्मा, पकड़, चल अम्मा पकड़ के पटक के एका मारी के बरोरा पकड़ के उखाड़ ले। अरे गोहार लागा गौवा वाले, अरे एनहन मार डारथे हमका, हमरे अम्मा का है। अरे दादा हो गोहार लागा, मार डारथे एनहन, मटकी वटकी, पूरा घरा वाले जुट के। हे कलूटो, जौन बिना मारे चिल्लात है ना, अगर मारब तो अब्बे मुड़वा उड़वा तहार फोड़ डारब, एका बताई देत है। परवा रवा पूरा उखाड़ लेब तोहार, जौन बिना मारे चिल्लात है, गोहार लगावत है। हे अम्मा, इन्हन एस मनिहे ना, तू जौन बाटे मोटकी काहे सम्हारा, और अब्बे हम जौन बाटे इनका ललको सम्हारा थई, और हड्डाहू काहे भगवती काटू, एक्को एक्को हाथ भरे खाए ना है, और तै ढकेलुआ, इका बुढ़ो भगवती काटे के मार। चल तो, देखी ता या तो ये सब मरिए या तो हम मारब। अरे गोहार लागा, कलूटी मार डार बा। अरे बचा लिया, बचा लिया, कलूटी मार जात बा, मार डार बा कलूटी हमका। ए ललकी, बचाओ, ई तो बरवा उखाड़ लियत बा हमार। और बोला मोटका, और बतूनी आवत रहे तुमका, मार डारा तुमका मोटका। ले। अरे मोरी मैया हो, अरे दखिनाही मार डारत बाटे, ई तो अखिया नोच लियत बा। अरे मोरी मैया हो, बचा लिया बड़की जिज्जी आई के। अरे कहाँ गया, बचा लिया जा। अरे गोहार लागा हो, इन्हन मार डारथे हमें सबका। सारे बुढ़ौनू, बहुत बात निकलत रही तोरे सारे। अब बोला सारे, मारब तुमका सारे नहीं के, पगड़ी बांधे बहुत बात आवत रही। बोला सारे, लिया, मार लिया सारे। अरे गोहार लागा, ढकेलुआ मार डारत बाटे, बचा लिया गौवा वाले, गोहार लागा हो। भैया लोग, ऐसे मजेदार वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना न भूलें। धन्यवाद। हाँ दीदी, अम्मा, चाची, ऐसा नई नई वीडियो रोज देखने के लिए हमारे सत्या कार्टून चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।